तोका हम मनवाइत करवा चौथ रहू, जात ही हम बम्बई कमाए, अपन अकेले ही करवा चौथ चाहे जैसे साथे मनाऊ। जब देखा तब खोपड़ी पे कचर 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 लगाए रही हैं, न कुछ करे के न धरे। धर्मेंद्र भाई, कहाँ जाता है घरे से भाग के? अरे भाई, जात ही परदेस बम्बई कमाए। केथा बिना यार? अब केथा बिना का हो? अब देखा, कहीं बर्तन धोवा, चूल्हा करा, पोछा करा, ये सब करवावत यहाँ हमसे, हमका मारबो करे यहाँ दो चार लात। के? अरे हमारे मेहरारू बहू। इतना जिन गुस्सा यार, आज करवा चौथ है, आज मनाए ले, कल जाया बम्बई। अब हम मनाए चुके और मनवाए चुके ना, हम मनाउब उनाउब ना, जात ही बम्बई कमाए, अपन अकेले मनइहैं, चाहे जेकरे साथे मनवइहैं, हमसे मतलब ना है अब। हमहिन जाके मनाइ ली का भैया? अरे यार, तू मनावे जाता का? अरे जाता, हम कहे हमहिन मनाइ ली। जा, तुहिन मनाइ ले, बहुत शौकियाना ना, 4 दिन में तुहूँ लौटी अउबे। चला, आओ, चली। जा। चला मनाइ ली। ए भैया कुणाल। हाँ। अपने भैया के देखा है का? उनका झगड़ा के बम्बई भेज दू। कयार गए बम्बई? और का? आज करवा चौथ रहा भैया, भूखी रहे हम। तो का करी? जाता देखता, हेर के लेता उता, उनका लिया उता। वो तो चला गई है। तब वो जा देखा के जाना पे ज्यादा दूर ना गवा हो। चला ठीक है। न मिले है, चला हम खा ली, हमरे साथ मनाए। चला हेर लाए। चला हो। भाई, बम्बई वम्बई जाए के मन ना कहत बा, इहे सोचत ही कि घरे रही तबे ठीक रहा। के जाए 12 घंटा के ड्यूटी बम्बई में करे बिना। अभी बैठा ही, अब देखा केउ आए, ठीक है, अब पूछे आछे, नहीं तो हम चला जाब, फिर बम्बई चला जाब। का बताई, एकदम गोड़ हाथ एकदम पिराए लाग बा, बाप रे। फिर भाई सोचत ही बम्बई जाब तो वहाँ 12 घंटा ड्यूटी करे के पड़े, और घरे रहब तो 8 घंटा ड्यूटी है, साड़ी साया ब्लाउज धोए, बर्तन धोए, माजे, बनाए किए, छुट्टी। कहो धर्मेंद्र भाई, देखे का तू? हाँ यार, वहीं रोडिये बैठा रहने रिसियान, बैग ओग ले है। वो उधर है? हाँ, उधर रोडिये बैठा है। आओ, चला हो। चला। कहो ए धर्मेंद्र भाई, चला तोका भौजी बुलावत रहनी यार। हम कतहूँ जाब अब ना यार। काहे का? अरे यार, बुलावे दे यार, देखित के मैं आता, जब देखा अरे, तब वहाँ बैठ के रोवत होत यहाँ। कुछ ना रोकते यार, जब देखा चला तब यार तू घरे। हम कतहूँ ना जाब यार। चला तू बस। ना, हम कतहूँ जाब ना भाई। चला, आज करवा चौथ मनाए ले, कल जाया। ए, तू। हम जाबे न करब यार, हम कहीं नहीं जा यार। चला बस। कतहूँ ना जाब भाई। अबे उसबे गवा हाँ लिया आवे, अबे तक अउबे ना भैन, पता नहीं लिया का आवत हाँ कि ना आवत हाँ। चलते बैठे देखत, देखा कितना देरी में आवत है उसबे लिया के। लिया के आवत हाँ का, हमका लागत है भैया हरे। ले भौजी, आई गए। तोका सबका कहे ना, हमका कतहूँ ना लिया चला। अब जान ला, साड़ी साया तुम सबे धोबिया। ना, ये बात के बाद साड़ी वाड़ी ना धोआ, अब कतहूँ जाया ना। बतावत या, जब देखा तब कतहूँ साड़ी धोवा, कतहूँ लहंगा धोवा, कतहूँ बर्तन मजवावा, कतहूँ चूल्हा फुकवावा, ये सब काम बा। अब आज के बाद कतई ना करा, ना कराऊ ना, अब आज के बाद कतहूँ जाया जिन अपन घर छोड़ के। चला ठीक बा, फिर कोनो बात ना है। हाँ, देखा उसे पकड़ के लाई यार ना, नहीं आज हम भूखी है तो का करबे हम? चला भौजी, फिर करवा चौथ मनाओ जल्दी से। हाँ भैया, अब चलते मने मुला चलनिया हमार तो का कहिए चली गई है तेरहिया में। रुका, हम तो लइका आवत ही। फिर लेत आवा। कहाँ रखी बा चलनिया हो यार, हेरा पहले। ए यार, रखी बा हो। कहाँ बा? हाँ, लाई चला तो। चला लाई। कहाँ गए चलनिया लावे तक अउबे ना है भैन। आवत हाँ हमका लागत लाइक भैया हरे। ले भाभी चलनिया। की है भैया चलनिया? आउ का? हाँ यार। बहुत चलनी लिया है, चलना लिया है यहाँ। ये रावण हो भाई चलनी, यही साटे चला जा। हाँ, सही दिखाता है। ये भी हमका बम्बई से लौटा लाए यहाँ।